जिंदगी, जिंदगी ना लगे। ई त पगल चोदनी हमें आ कहि के हरदम पता न का बोलत रहत है भामा। हाँ, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। हाँ। लिपस्टिक तू लगाए, हम ललका लगाए ही, ललका। बुढ़ऊ के देखिए ना, एकदम लहरियाई जइहैं। हाँ। करे रहा तू। ई बुढ़ावा दूसरे खेतवा में गेहूं काटत बा का? ई पता न का वाव वाव करे है। बुढ़ऊ दूसरे खेतवा में गेहूं काटत हन, पटीदरवा। जौने कि यहाँ गोजिया चला रहा ना, हाँ। ओइसे लिया उही के गेहुआ काटत बाटे ला फिर। आई गई गेहुआ के कटनी हो। अब तो होई गान फटनी। ए बाबू, हे। अरे का तुमने आई जाइए, हैं? कौने? अरे पटीदरवा गेहूं काट दिया तू, इतना तोहरे ना सूझत बुझत है। अब ये पड़ाका ये कहीं ससुरी हमारे खेतवा बाहर में ये बगल में जाए। यही ससुरी का बोले रे, आगे जाए। सही में कोई खेतवा हो गए? के के दे देबा? क्यों ना दे रे, के के खेतवा हाव? कैसे लेवे खाओ? तेरी हरामी का हमारा तो के का खेतवा हाव रे ये चा? का चुम्मा ले ले रहा? ये सरवा गुंग से परेशान है, हम तो बहिर से परेशान है, का बताई? आवत बा, आवत बा, अब तोहार बार बीनी बुढ़ऊ मोस पका बाटा, करिया आओ, कर देई आओ, सारे हम देख ले। चल। छोड़ी न कलाई चूड़ी फूटल ए राजा, कमरिया से सड़िया छूटल ए राजा, कमरिया से सड़िया छूटल ए राजा। इतना बड़ा चूल्हा बाटे, बतावा, ई चूल्हा ना लागत बा जैसे गोरू खाए वाला हौदी। इतना बड़ा चूल हमरे घरे में पड़ा बा। ई मार जेठनिया बकचोद बाटे, लगत नैहरे में कुछ सीखे ना बाटे। यूट्यूब सीट्यूब पे, गूगल पे सर्च करके इहे चूल्हा देख के ईंटा के जोड़ के बनाए देबे, जैसे भट्ठी। बतावा, इतना ईंधन झोंकी था तब जाए खाना होत है। छोट के बनाए होत तो कम ईंधन लागत। यही मारी एक भिठौर गोहरी लगाए रहे, लेकिन खतम होइ गए, एको महीना ना चला। एक जने से कहा था गैस भराए दे, तो उनके कुछ समझ में आवत ना बा। कटिया बिनिया आई के बा, बतावा, चूल्हा पे खाना बनावा, तब जाए के जा खेते में। गैस रहत त फट दिना बारी झट दिना बनाए लेइत, पर उनके कुछ समझ में ना आवत हो। यही के नाते पटीदारन से हमने पीछे है, यही के नाते पटीदार आगे बढ़त चला जात हैं और हमने पीछे बाटी। ई त हम अपने एक पगला सार है, काव कहबे करी, उनके कुछ कहे सुने में बा नाय। हमार पटीदरवन तो चाहत हैं कि हमने आगे ना बढ़ी, लेकिन इतना कमजोर हमने कथुआ थोड़न बा कि हमने आगे ना बढ़ब, यही सब दिन धरती पे गिरा रहब। एक दिन हमनउ आसमान में उड़ब। सही त दई चूल्हा, जाई देखी हमार जेठनिया कहाँ बाटे, बोलाई जाई काटी, ताकि पटीदार से जल्दी काट दाई ले। हे भगवान, इतना तेज पानी आन्ही गरजा बरसा कि पटीदारन के कुल गेहूं खेतवा में सड़ी जाए। उन्ने हमने से आगे काटत है ना, यही के नाते। का करी भगवान, ऐसन कहे के ना चाही, लेकिन पटीदार बहुत हमने कथुआ करे हैं ना, तबे। सही ते दई निक बेखर, सहिताई के चूल्हा। बतावा, पानी पिए बिदा मेटकी लियाए रहे, ते नमास दिहिन चूल्हा सहिते बिदा। ई हमार जेठनिया एकदम बकचोद बाटे। तौने कही हम बीटेक कई के आए बाटी, बीटेक कई के आए हैं, जौने में पावत हैं तौने घिसीट देई हैं। चली देखी कहाँ बाटिन, बोलाई पहले उन्हें। हाँ। ये चाची, चच्चा कहाँ गन गुटखा मंगाए? हाँ? ए चाची, चच्चा कहाँ गन गुटखा मंगाए रहेन? हाँ, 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 हाँ। हाँ। हाँ, हाँ। हाँ, इतना गर्मी होत बा भगवान। हे दीदी, दीदी। हाँ? काउ कहत बा? ए दीदी! ई का पगल चुन्नी गुइया बोलत बाटे? इतना। अरे मरद का है रे, खाना खाबी दीदी? खाना खाबू, खाना? खाए ला गेहूं काटे चले के बा, गेहूं। हाँ? हाँ। हाँ, हाँ, हाँ। का हे, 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 जिन करा, गेहूं। काटे का गेहूं। हाँ, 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 हाँ। हे, आया, आई, का बोलना आवता गुंगिया? हाँ, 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 हाँ। हाँ? खाही बिदा हऊ खाली, करबू न त के खियाई तोहे बैठाई के? हाँ? अरे, चलबू खेते में? आई रे मैया। हाँ, बोला, हाँ। का मारत है बकचोदई? बोला, बोला, हाँ, हाँ। मसाला पीस के सब्जी बनाए है। हाँ, हाँ। खाना बनाए, ई का हो? खाना खाबू, खाना? हाँ, ठीक बा। आवा खाए ला चली खेते में, खेते में गेहूं काटे, पटीदार कुल काट भाहन आपन। हाँ? पटीदारन के खेते में आग लगावे का, आग। हाँ, हमने से आगे है ना, तो ऐसे आग लगावे का पटीदार के खेते में। भक भक बर जाई। हाँ। ए, हमरे लुगरिया में आग लगाई, हम तोरे खड़े शरीरिया में आग लगाई देब। ए पा। खाना खाए ले चली काटे, अब हम पागल होइ जाब। हॉस्पिटल बिना कहे जाए के पड़ी हमें। हाँ, घरे में रखे खा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। रखत है, रखत है। पता न कहाँ से बुढ़वा एके खोज लिया है, आई, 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 ऊ, आ, ऊ, करे पे को समझ में आवत ना बाटे। काहे ना दिगाड़ू फुकाउनु के हमरे काने के सर्जरी करवाए दे, पर्दा फाट गया बा, दूसर पर्दा बैठवाए दे, लेकिन पगल चोदना कुछ सुझात नाहीं बाटे। काव करी, गोलियाए दे। बड़ा गर्दा उड़त बाटे। दुइ दिन भई फेशियल कराए के आए हैं। जाए दा, जाते हम गेहूं काटे और नहुक लियाई जा और चली देखी मार रखे पगलू कहाँ बाटे न, उन्हें लियाई के उन्हें पटीदारन से त आगे कटिया बिनिया कई के दाएं ओएं के रख के देखाई। इतना ताकत त बटबे करा। अरे पटोहिया आई रे, ए पटोहिया, पटोहिया। अरे टटरी ये काड़ी आई बोलता ना आई रे, हैं? कब से हम चिल्लात है, तोके बोले चाहे कि ना? हेया खड़ी है, हेया। हाँ? कहाँ उधरियन चापे चढ़ा चला जात बाटा? हाँ, हाँ, ये बता, चल ये गेहूं हम कटी उटी कि नाहीं? हाँ? केकरा के यहाँ गा रहा तू बियाहे में? अरे हरामखोर, बियाहे में ना गा रहा रे। तब का कहा था? ई तो हरामखोर पहिर बाटे, ई तो हमार दिमाग खराब कर देबे। अरे ऊ कहाँ बाटे बड़की पटोहिया? के अवैया बाटे? तहार नानी अवैया हई। आई? ससुरी सुनत ना, ऊपर से मना काट काट हुर रे। हे, आई हम कहाँ उधरियन के के हुरत अपने मौसी का? अब सुनाई तोरे टन? हाँ, सुनात, तनी तेज बोला करा। बताओ, अरे ससुर दुनिया के बता, गेहूं कटात बा, अपन कटी वटी कि नाहीं रे? हाँ, कटी, कटी। तो चल, चल। चली? हाँ, ऊ कहाँ बाटे बड़की पटोहिया? ओनहु बोलाई, ए दीदी, यहाँ आवा। अरे जाओ, ये उठा हरामखोर, ओकर भाषा समझ में ना आवत। भगवान हमरे जिंदगी में का लिख देन, देखे कहूँ, देखे बहिर रहवा, का बताई? हाँ? अरे, वो तो वो तूफान आ गए। हाँ? अरे, सासू। बाबू बोलावत हन, चला खेते में गेहूं काटे, सबकर कट गया पटीदारन के। ए, सामने आओ, हाँ, हाँ। ए, सामने आओ, सामने आओ, सामने आओ। अरे, अरे, ये तो समझाओ कि का जात बा? मूड़ पिराता, मूड़, मूड़ पिरात हौ। हाँ। इतने रतिया में कहाँ तोके लिया जाब रे, हम बताओ? अरे, रात नाई बे, दिन बा, दिन बा, दिन, घाम, घाम, घाम। अरे, तो कनमा साफ होई बे, का ये पटोहिया? हाँ, हाँ। का साफ होई बा बाबू? एक बताओ, एक लिया चल ले, या गेहूं कटाओ, चल। हाँ, हाँ, हाँ। हाँ, गेहूं काटे, गेहूं काटे चले खाओ। ए, नहीं, रुक जा, हंसुआ दे दे। हे बाबू, हम दोनों जने खाए पिए ना है, तू चला काटा, हम आवत है हंसुआ लेके। अरे, हम काटे जात है, ठीक है, डरने आवा बीटे बीटे। हाँ? के के आने जात है? अरे, जात है। हाँ। हाँ, रुक जा, हंसुआ दे दी, हंसुआ। हाँ, लेका, लेका, अच्छा लेका। ते कहाँ गई रही सामने? हाँ, पतोहिया। हाँ। हे हसगुआ। हाँ। चला बाबू, तू काटा तब तक ना, हाँ। हम खाना पानी तोहे लेके आवत है और दीदी के लियाए के आवत है। पतोहिया रे, तो इतना करिया कैसे हो गई रे? हाँ? करिया नाहीं है बाबू, गोर है, हे या, या, या। गोर है? हाँ, गोर है। चला काटे। हाँ, हाँ। अच्छा, चल। चल, हमरे बराबर के काटे, बराबर एकदम चील के निगाह, चील। हाँ, लेबा। चील के निगाह, अरे हमार चील के। हाँ, हाँ, कौआ चिरई। हम जात है। ए दीदी, चला हम ना चली काटे। हाँ, हाँ। हाँ, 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 रुकी रहा, रुकी रहा। हाँ, हाँ। ए दीदी, चला काटे। हाँ, हाँ। अरे, गर्दन में काट देबो, हम समझ पहले मुँह जाबे। हाँ? पागल बैकल कर तेरे बिन जिंदगी, जिंदगी ना लगे। ई त पगल चोदनी हम्मे यहाँ कहि के हरदम पता न का बोलत रहत है, भाव। हाँ, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। हाँ। लिपस्टिक तू लगाए, हम ललका लगाए ही, ललका। बुढ़ऊ के देखिए ना, एकदम लहरियाई जइहैं। हाँ। करे रहा तू। ई बुढ़ावा दूसरे खेतवा में गेहूं काटत बा का? ई पता न का वाँ वाँ करे है। बुढ़ऊ दूसरे खेतवा में गेहूं काटत हन, पटीदरवा। जौने कि यहाँ गोजिया चला रहा ना, हाँ। ओइसलिया उही के गेहुआ काटत बाटे ला, फिर बवाल करही, चल। अरे, ई सरवा खतम होइ के का जाई ये? हैं? अरे, कि आई गई गेहुआ के कटनी हो, अब तो होई गांड फाटनी। अरे, आई गई गेहुआ के कटनी हो, अब तो होई गांड फाटनी। हे बाबू, हे। अरे, का तुमने आई गई ये? हैं? कौने? अरे, पटीदारवा गेहूं काट दिया तू, इतना तोहरे ना सूझत बुझत है। अब ये पराका ये कई ससुरी हमारे खेतवा बाहर में ये बगल में जाए। यही ससुरी का बोल रहे हैं, ये हैं? अरे भगवान, आपन खेतवा वह बाटइ। हमरे देखात पे समनो वाले हमरे बड़का बाऊ खोल। ये रे चश्मा उठलवा लौकत ना हरे तनको और। कौन देखात है? अरे, ए, ए, ये, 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 हमार चश्मा ना दिखा दे, ए, कहाँ बा? बुढ़ऊ फरियाद ना, मोबाइल चौक दे, फूट गई अखिया। हाँ, अब तनी मनी लौकी। हाँ, पटोहिया, अरे। ए, या, या, हाँ, या, हाँ। हाँ, और एक ठे बड़किया बाटे। ई दूसरे कौन रहे बाटा, आई, अब तोहर गड़िया। चलो। अरे, या, पागल है का ये? बुढ़वा लगा तो फिर अब की गोली चला। तुम भाई, तुम भाई, कुछ आवत हो। रूम में लेटिंग कर थोड़ा सा। हम बाहिर रहे। अच्छा, बाहिर हो जा। हाँ, चला। हाँ। अरे, पागल है का ये? आप पहले कटवा। हैं? चला। आवत बाटे। चला, तू मार के काटा ससुर, मार के बस टंगड़ी तोड़ दे। अरे पागल है की मत करा रे, अपने खेतवा तो नहीं ससुर लागत ठंडा हो गया। ये तो भगवान हमरे किस्मत में सरवा का बताई, का लिख देन। भगवान नीचे नहीं आई हैं, ऊपर हैं। चुप, तेरे हरामी काक मारा जब तक। चुप, मत जल काटा। आय, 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 आय। अरे, अरे, मत कर, आय। खड़ा हो जा। अरे, सही में, अरे, पटोरी सही में आपन खेतवा ना आई ये? ये दूसरे खेत बा, दूसरे के भगवान। दूसरे खेत बा? हाँ। चला, काटा सही, अपन। सही में कोई खेतवा हो जाए? के, हाँ? के दे देबा? केहू के ना दे रे, के खेतवा हाव? कैसे लेवे खाओ? तो तेरी हरामी का मरो तो। के का खेतवा हाव रे ये अच्छा? का चुम्मा ले ले रहा? ये, के सरवा घूम से परेशान है, हम तो बही से परेशान है, का बताई? आवत बा, आवत बा, तोहार बार भी नहीं बुढ़ाऊ मोस पका बाटा, करिया आवत, आवत, कर देई। सारे काम देख ले। चल। आपन ना हो खेतवाई। हाँ। ए, कैसे तू सबे काटा है हमरे खेतवा? कैसे सारे हाथ लगाए रे, हाथ? कैसे हाथ लगाए रे हमार? हाँ? हाँ? कैसे सारे हाथ कैसे लगाए रे? कौन हो? मार कराए देस बुढ़वा। आव, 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 करे हो बचन, तू ना आए। का देबा? देबा? आवत बा? ए, अरे, तो कहना देबा, तो बहिर होई, कहना देबा। हम ना लेबै, हम ना लेब। हट, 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 मार दे, हट, हट। तो ये नहीं, ये निकल जल्दी, ये निकल। तू चले गेहूं काट दिया, बुढ़ऊ, ये करे है, चलो। निकरा हो। अरे वो हाथ मत लगाया, अपने जमाने में सब लड़ाकू रहे हम। वाह, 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 वाह। हाँ, हट, हट। हमारे दादा सारे परदादा लड़ाकू रहे। मार दे सारे गदवे कट जाई। हट। अरे पतरकी, लिया जो एके। मुड़िया काट देबा का? अरे कवन मारे थे, कनी मार, कनी मार ये। ये का जस खात है? ए, हट। भाग जा, जाऊ नहीं। मारब नहीं अबे।